पता नाहीं मझिलकी दीदी की बिटिवा का वाक बनवे कहत रही, हमरे त कुछ समझिए में ना आए। सबेरे से ही लड़की मारे बा नकिया में दम कई के रख दिहे बा। एहर से आई तो चाची चाची, वहर से आई तो चाची चाची, मारे बा परेशान कई के धई दिहे बा। चाची, चाची, चाची। हाँ? तैं फिर आइ गए बिट्टी हमें परेशान करे। ए चाची, हमरे लिए दिवाली घरौना बनाए देव ना। का घरौना, घरौना के रट लगाए है बिट्टी, हम तो जनबे ना करित केका घरौना कहियात है। ए चाची, हमरे सखी सहेली घर में सबके घरौना बन गवा, खाली हमरे ही घर में केउ घरौना नाय बनावत बा। तो जा अपने सखी सहेली के घर में घरौना से काम चलाए लेना, हम ई कुल के बारे में जनबे नाय करित, और नाहीं तो अपने माई से कह दे उहे घरौना बनाए देइहें। खाली सबेरे से ई लड़की हमें परेशान कइ के धई दिए बा, हई बनाए देव, हऊ बनाए देव, कुछ नाय बनाइब, जाए के अपने माई से कहो बनवे के। का रे छोटकी, केका डांटत रहे है? अरे कुछ पूछो मत जीजी, मझिलकी दीदी के बिटियवा मारे बा एक सबेरे से हमें परेशान कइ के रख दिए बा। पता नहीं का घराना घरौना कहत रही है, ई कुल के बारे में जनबे नहीं करित। और ऊ है कि जिद पाले बा, नहीं तुहे बनवही के पड़ी। अब जौन चीज के बारे में हम जनबे नहीं करित, कैसे ओका हम बनाई? हाँ? का रे छोटकी, ते घरौना ना जानते केका घरौना कहियात है? अरे माटी के घर वही तो घरौना कहियात है। दिवाली के पहले ओका लड़कन के लिए बनाए दिया जात है। लड़के वही में घरिया घुचिया धई के सब खेलत हिन। का तोहरे नैहरवा में लड़के बच्चे ना रहिन है, ई कुल घरौना उरौना ना खेलत रहिन? तोरे भौजाई छोट छोट लड़के बच्चे हैं, देवलिया के दिना तो ये लोग घरौना खेलते हुइहें। तो मझिलकी बिटिवा जब आ रही, तनी से अगर घरौना बनाई दिए होते तो का हो जाता है? अरे जीजी, हमरे नैहर में सब पढ़ा लिखा है नी, आँख खुलते उनके हाथ में मोबाइल आ गए, तो ये लोग का जाने घरौना घरौनी केका कहियात है। और यही से हमहू नाहीं जानित। और जहाँ हम लोग रहित है, उ शहर है, गाँव ना है। और शहर में ई कुल नाहीं चलते, गाँव में सब घरौना घरौनी बनावत हिन। तै शहर के है, एके माने तोरे घर में दिवाली में गणेश लक्ष्मी के पूजो नाहीं होत होई? नाही जीजी, दिवाली में हम लोग के घर में गणेश लक्ष्मी के पूजा होत है, लेकिन जौन तू कहत हो घरौना घरौनी, ई कुल हमरे लोग के घर में नाहीं बनता है। जाए के सबके दुआरी दुआरी देख या, सबके अपने घर में माटी घरौना बनावत हिन और लड़के बच्चे वही में खेलत हिन दिवाली के दिने। बेचारी मझिलकी के बिटिवा कितना आशा लगाए रही कि अब की घरौना हम चाचिए से बनवाइब, और तू है कि घरौना तो बनायू ना, उल्टे ओकर डांट के भगाई दियू। जब ई कुल के बारे में हम जनबे ना करी तो कैसे ई कुल बनाई देई? तब तोहर माई बाबू का समझ के तोहर गाँव देहात में बियाह कराए दीन, वहीं शहरवे में कौनो लड़का से बियाह कराए दिए होतिन। तोरे माई के गाँव देहात के रीति रिवाज के बारे में पता ना रहा कि यहाँ काव काव चलत है। बस अपने बिटिया के गाँव देहात में बियाह कराए के छुटकारा पाई गईन। एहमे केहू के दोष नाय देब जीजी, हमार भगिये खराब रहा जौन हमार बियाहवा गाँव देहात में होइ गए, जबकि यहाँ के रीति रिवाज हम कुछ जनबे नहीं करित। अब जाए दो, जौन कह दियो कह दियो, लेकिन तुम्हें ऐसे चाहत नाय रहा। अरे उ बच्ची रही, समझाए काहे चाहत रहा कि बिट्टी हमरे नाय बनावे आवत, तू और केहू से बनवाए लेव। और तू है कि ओका डांट के भगाए दियो। अबे ओकर माई सुनी त काव कही? देवरानी जेठानी के लड़कन के प्रेम से बात किया जात है, ओका भगावा नाय जात है। ऐसे अबे देवरानी जेठानी में झगड़ा लागी कि नहीं लागी? बिहान के तोहरो लड़के बच्चे होइहें और तोहरे लड़कवा के अगर केहू डांट के भगाई, तुम्हें कैसन लागी? जिज्जी, हम बच्चा से बहुत प्रेम करी थे, का करी, बहुत हमें परेशान कइ के धई दिए रही, यही से ओका डांट के भगाए है। आगे से ऐसन ना किए छोटकी, बच्चा लोग तो जिद्दी होइबे करथिन। अच्छा ठीक बा जिज्जी, आगे से ऐसन ना करियो। बड़की जिज्जी जानत हिन हम शहर के ही, लेकिन तबो चार ठो बात सुनावे से बाज ना आइन। किरनवा के दुकनिया से जिज्जी काव काव लेवे कह रही, हमरे तो कुछ यादे ना आवत बा। यही मारे हम लिख के लेके आई थे, आज लिखे के भुलाए गे। ई भुलाए के बीमारी हमार लागत बा कहियो जाई वही नहीं। माई रे, अरे बिट्टी, तय का करे यहाँ चली आए? अब्बत घरा हम औते रहे। माई रे, सबके घर में दिवाली घरौना बनत बा, अब की हमरे घर में नाय बनी। अरे बिट्टी, ते अपने चाची के लगा जा ना, ते अपने चाची से कह देबे ना, घरौनवा बनाए देई। चाची के लगा से तो आवत है माई, चाची के लगा गए रहे, कहे चाची घरौनवा बनाए देव, तो कहा दिन हमरे घरौना उना नाय समझ में आवत, के का घरौना कहियात है। चाची तो हमें डांट के भगाए दिन माई। अब तही बताओ माई, हमरे सहेली के घर में सबके घरौना बनत बा, अब की बार हमरे घर में घरौना नाय बनी, दिवाली कैसे मनाई? यही मारे तोका कहत रहे घरौनवा ना तूड़, तोका तो हर साल घरौनवा तूड़े के बा, बनवावे के बा। जानत है हमरे घर में केहू घरौना बनावे वाला नाय बा। जाए अपने बड़की माई से कह दे, उ घरौनवा बनाए देइहें। तय चल के कह देना माई, कहीं बड़की माइयो ना हमें डांट के भगाए दें। अच्छा चल अपने बड़की माई के लगे, उनसे कह के हम घरौनवा बनवाए देब। कहिया से अम्मा से कहत ही, "ए अम्मा, एक ठो नया झाड़ू मंगाई देउ।" जैसे उनके कनवा में सुनाइए नाहीं देत है। अब बताओ बहिनी, इतना छोट झाड़ू से कैसे दुआरा मुहारा बहारी? का एक ठो झाड़ुए के महंग है न अम्मा, आ दुआरा मुहारा रोज चिक्कन चाही। का होइ गई जीजी, काहे बरबरात हउ? तहीं देख मझिलकी, इतना छोट झाड़ू से कहीं दुआरा मुहारा बहार जात है? कहिया से अम्मा झाड़ू लावे कहत ही, जैसे उन्हें सुनाइए नहीं पड़त बा। अब तै तो गए रहे किरनवा के दुकनिया पर से सामान लावे ना, कहाँ बा समनवा? अबहिन तक लाए नहीं। समनवा लावे गए रहे जीजी, लेकिन तू काव काव कहे रहे, हम गए भुलाए। अरे मझिलकी, तोर भुलाए वाली आदतिया कहियो नाहीं जाई। अच्छा जीजी, समनवा लावे हम जात ही, अब की बार लिख के लेके जाइब। लेकिन एक ठो बात तुमसे कही, बुरा तो नाहीं न मनबू? अब तै का भुलात है? बतावत है जीजी, बतावत है। ए बिट्टी सुमनिया, तनी यहाँ आओ तो। का होइ गए रे बिट्टी? बोल अपने बड़की माई से, काव कहवैया है? काव कहवैया है बिट्टी? बड़की माई, बड़की माई, तनी हमरे लिए दिवाली घरौना बनाई देबू? अरे, इहो कौनो कहे वाली बात है? जा मटिया लेके आओ बिट्टी, घरौना हम बनाई देत हई। देखे बिट्टी, हम तो तोसे अगवे कहे रहे, बड़की माई से कहबे त घरौनवा बनाई देइहें। जा खेतवा में से मटिया लेके आओ, घरौनवा बनाई देत हई। जानत है जीजी, हमार बिटिवा छोटकी के लगा गए रहे, कहिस, "ए चाची, तनी हमार घरौना बनाई देबू?" अरे घरौनवा तो बनाइस ना, ओका डांट के भगाई दिहिस। जाए दे मझिलकी, अगर छोटकी घरौनवा ना बनाइस तो का है? हमरे बहुत सुंदर सुंदर घरौना बनावे आवत है, हम बनाई देब घरौनवा। अबहिन दिवाली के 2-3 दिन देरी बा, तोरे बिटिवा खातिर घरौनवा हम आजे बनाई देत हई। बिहान तक घरौनवा सूख जाई ना, घरौनवा केतना बढ़िया रंगाई पोताई कई देई कि मनई देखी तो देखते रही। लेकिन छोटकी तोरे बिटिवा के जैसन कहिस, ओका नाय कहे के चाहत रहा। बिहान के तो वहू के लड़के बच्चे होइहें, उन्हें जो हमरे लोग के लगाइहें घरौना बनवावे खातिर, अगर हमही लोग ओका डांट के भगाए देई, तब कैसन लागी? छोटकी के तो घरौना बनावे अउते नहीं, हार खिसिया के हमरे ही लगा भेजी ना घरौना बनावे के। लेकिन ओहमन के हम नाय है केहू के लड़का के डांट फटकार के भगाई देई। दिवाली तो लड़कने के लिए है ना, लड़कन के संगे बड़के मनाई लेथिन। अरे देवरानी जेठानी के लड़का बच्चा में भेदभाव नहीं करे के चाहिए। उहे तो हमहू कहत है जीजी, देवरानी जेठानी के लड़ाई होत है तो का कह सकत हो, लेकिन केहू के लड़का लड़की के काहे डांटे फटकारे जाई? तोहरे बनवे ना आवत तो कह देतू, "बिट्टी हमरे घरौना बनवे ना आवत, बड़की माई से बनवाए लो।" तू का करे ओका डांट फटकार के भगाई दीन? अगर हमरे घरौना बनावे आवत ना जीजी, तो अपने बिटिवा के लिए घरौना हमही बनाए देत, लेकिन हमरे घरौना बनावे अइबे नाय करते, यही से छोटकी के लगा भेजे और डांट फटकार के पठाई दीस। अरे मझिलकी, तहू ना एकदम गोरुए है, जब ओकरे बनवे आई तब ना घरौनवा बनाई। ऊ का जानी ई कुल के बारे में, ऊ तो शहर के लड़की है, ऊ का जाने गांव देहात में कौन रीति रिवाज है। अरे ऊ शहर के लड़की है, ऊ का जाने गांव देहात के बारे में, भले ओकर माई बाबू गौवा में बियाहवा कराई दिए हैं। अब यहाँ रह के कुल रीति रिवाज देखत देखत एक दिन वो सीख जाई। तब जीजी जल्दी जल्दी समनवा तू लिख दे, हम जाए किरनवा के दुकनिया पर से लेके आवत है। समनवा लिखी बाद में, पहिले जाई तोरे बिटिवा खातिर यही लागे हम घरौनवा बनाई देई। अरे घरौना वरौना बनावत हमें बहुत अच्छा लागत है, काहे कि बचपन में तो हमहू घरौना खेले है। बड़की माई, तू तो बहुत बढ़िया घरौना बनाए है, हमरे सहेलियों के घर से बढ़िया बाय हमार घरौनवा। बेकारे माई चाची के लगे भेजे रहीन हमें घरौना बनावे के, अरे उ तो उल्टे हमें डांट के भगाए दीन। अरे बिट्टी, हम तो तोसे अगवे कह रहे घरौनवा बनाए देब हम। बिहान धनतेरस है, चूना से रंगाई पोताई कइ देब और घरौनवा देखे में बढ़िया लागी। देख बिट्टी, ऊपर वाला घर में तै रहबे, नीचे वाला घर में तोर माई रही। आ देख बगलिया में सीढ़ी बनाए दिए, यही सीढ़िया पर से चढ़ के जाके ऊपरा रहबे। ए बड़की माई, तू कहाँ रहबू और चाची कहाँ रहिहें? अरे बिट्टी, जहाँ तै रहबे वहीं हमहू रह लेब। और चाची तो शहर के लड़की है, माटी घर में रहिहें? अरे वाह जीजी, तू तो हमरे बिटिवा खातिर बहुत सुंदर घरौना बनाए है। ई कुल बनावे में हमरे तनको ना असकत लागत मझिलकी, ई कुल बनावे में हमें बहुत अच्छा लागत है। बचपन में जब हमार माई घरौनवा बनावे ना, तो हम बैठ के देखी कि कैसे घरौनवा बनत बा, तो देखत देखत हमहू सीख गए। तो आज जब हम सीखे है तब ना तोरे बिटिवा खातिर घरौनवा बनावत है। अबहिन के टाइम में कई जनी घरौना उरौना खेलत हिन, अबहिन तो टीवी मोबाइल के जमाना है, ई कुल तो मनई जैसे भुलाई गए हैं। अरे केतनो नया जमाना आ जाए, आपन रीति रिवाज नाहीं भुलाए के चाही। अब ये तोहरे बिटिवा के लिए घरौनवा बनावत है, हमार आपन बचपना याद है कि हमार माई हमरे लिए कैसे घरौनवा बनावत रही। जा छोटकी के लिया के चली आव, तनी उहो अँखिया फाड़ के देखे कि केका घरौना कही जात है और कैसे बनत है। नाही जिज्जी, हमरे बिटिवा के डांट के भगाए बा ना, उ मुँहझौसी के हम बोलावे जाई, फिर चल के देख लेव बड़की जिज्जी हमरे बिटिवा के लिए कैसे घरौना बनाए हइन। का करे हम बोलावे जाई, आवत जात अपने देख ले कैसे घरौना बनावे। नाही मझिलकी, ओका बोलाइब जरूरी बा, कम से कम उहो देखे कैसे घरौना बनाई जात है। जा रे बिट्टी, तनी अपने चाची के बोलाए के लेके आव तो। पता नहीं एकर माई बाबू का देख के एकर बियाह गउँवा में कराइन है, ई गाँव में रहे लायक बटवे नहीं किही। अरे जौन चीजिया ना जनतू, कम से कम तोहरे दुइ ठो जेठानी है, उनसे पूछ लेव। बोलाई है जिज्जी? हाँ बोलाए है, इहे देख, यही के माटी घरौना कहथिन। अरे वाह जिज्जी, ई तो बहुत बढ़िया घरौना बनाए है, देखे में सही के घर लागत बा। लेकिन जिज्जी, ई कुल हमें बनवे ना आवत, काहे कहियो हम देखे ही ना है कैसे बनाई।